अरे भइया, तीन चार दिन नेवता का खाइ लिहन, सार पेटवा खराब होइगा। अरे मोरी मइया। संझा भाई दौड़त है लोटा लइके, सारा अबहीं तक पेटवा नाहीं खाली होत बा। बहिनी कुल खाइ लिया तारे, 2 मिनट की ताईं हगै का चला गए, तनहन तो आधा गपत कइ दिया। अबहीं एक्को रसगुल्ला खाई नाहीं, ज्यादा दिमाग ना खराब किहा। ई तो ट्रेलर रहा भइया, पूरा मजा तो अगवा बा। लेकिन वैसे पहिले भइया जे चैनल पर नवा हुआ तो पहिले चैनल का सब्सक्राइब कइ लिया जा। हाँ भइया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, ओका ऐसे दबाइ के करिया कइ दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबाइ दिया जाए भइया। घंटिया जरूर दबाया भइया। यही लागे भइया वीडियो के लाइक कइ दिया जाए, धधरा शेयर कर। अरे मोरी माई हो, पेटवा ऐंठत बा सार। अरे मइया हो, अरे मोरी मइया। अरे भइया, तीन चार दिन नेवता का खाइ लिहन, सार पेटवा खराब होइगा। अरे मोरी मइया। और संझा भाई दौड़त है लोटा लइके, सार अबहीं तक पेटवा नाहीं खाली होत बा। अरे मोरी मइया हो। नेवता क पूड़ी भाई साइड इफेक्ट कइ दिहिस हमें। अरे मोरी माई हो, पुड़िया ज्यादा खाबो ना किहन भाई। हम तो खाली भाई मटर पनीरवा में से खाली पनीरवा पनीरवा निखार निखार खाए रहन। अरे मोरी मइया, तब्बो पता नाहीं काहे लिबरवा सार काम नाहीं किहिस। अरे मोरी मइया, अरे मोरी माई हो। गैसिया निकरत भाई त थोड़ी का आराम मिलत है, ना तिया जनाए परत भाई जैसे कौनो हमरे पेटवा में चक्की फिटके हुआ ऐसे घूमत हुए। अरे मोरी माई, ऐंठत भाई पेटवा बहुत पिरात भाई। अरे मोरी मइया। अरे ए चुलबुला क माई, अरे कौनो खरखोदवा दवाई जानत हो रे मोटकी, ला पियाव रे हमें। अरे बहुत हालत डाउन होइ गई बा हमार। और खा लिया पूड़ी, और खा लिया। ए मोटकी, हमरे सामने पूड़ी के नाव ना ले, पूड़ी के नाव सुनते हमार दिमाग खराब होत बा। तब तो जो हम कहत रहन कि थोड़ी कमाई लिया पूड़िया, सब्जी उब्जी कमाई लिया जितना खाए पावा, तब तो कहत रहन कि नहीं, हाँ, हम भर लिए आज पूरा, थरिया भर भर लिया, खाए पूरा, अब देख लिया अपना भुगता ही। अरे ज्यादा कहाँ खाए रहन रे, वह पचासे पूड़ी तो हम जान खाए रहन, वह चार पाँच दाई सब्जी ले रहन पनीर वाली, और मिक्स वेजवा तीन दाई ले रहन। ज्यादा नाहीं खाए रहन रे, तब पता नाहीं कैसे हमार पेटवा सार खराब होइगा। का जानी कौनो सार टोना वोना लगाए दिस हमरे। का जानी केन के टोना लगाए, टोना टटका हुआ। अरे कुछ ना कुछ तो जरूर केहे बा कौनो, भूत भवानी टोना टटका जरूर केहे बा। काहे से हमरे पेट खराब भा बा, और पूरा बराती मा से केहू के पेट वेट नाहीं खराब भा बा, सब सारे चंगा होके घूमत हैं। और तहूँ तो गए रहे रे मोटकी, नेवतवा खाए, तहूँ तो एकदम थरिया भर भर खाए रहे पूरा। चार पांच चक्कर तो हमहिन देखेन, भर भर लेके आए पूरा खाए सु। मटर पनीर, पूड़ी सब्जी, और साथ में का वो कहा थे, लास्टवा मा पपड़ो खाए रहे 20-25 ठी, हाँ, हम तो देखत रहे तहीं का। का कहे, तू हमार खाना ताकत रहे हुआ? हम कितना खात है, कितना नाहीं खात है, तू हमार जासूसी करत रहे हुआ? अरे नाही रे चुलबुला क माई, हम ई नाहीं कहत हई, हम तो बस यह देखत रहन कि ते कितना खात है सो, कितना खात है कि तोर देहिया मोटात चली जात बा। तो है हम सोचेन कि जितना तय खात है उतना हमहू लेके आवत है, उतना हमहू खात तौने हमहू मोटाई जाई। हाँ रे चुलबुला क माई, तोरेन देखी दाखा हमहू खनवा खात रहन। जब जब पूड़ी लावे जात रहे, तब तब हमहू पूड़िया लावे जात रहन, और उतने पूड़ी लियत रहन जितने तय लियत रहे, उतनी सब्जियो लियत रहन जितनी तय लियत रहे, उतनी पापड़ लियत रहन जितनी तय लियत रहे। और तोरिन देखी दाखा, उतने मिठाई, उतने रसगुल्ला, उतने काला जाम खाएन जितना तय खाए रहे। अरे मोरी माई, हमरी जान, हमार पेटवा छोट पड़ी गा, और तोर पेटवा बाय बड़ा, यही से हमें साइड इफेक्ट कइ दी सार। अरे मोरी मइया। अच्छा, तो हमरी खान तो मोटाए चला रहे हैं, हमरे बराबर खाबा तू। ए, कम से कम एक दाई अपन देहिया देख ले होते, तोहसे 10 गुना हमार देह बा, तब हम खाएन उतना। आ तू उतना खा लिया हमरे देखी दाखा, जितना हम खाए रहे ना। तो का हुई? पेट न फूले तो और का हुई? तोहार मोटाई के सब तोहका पता चले। चला रहे बड़का मोटाए हमरी खान बनाए। यही खटिया चार दिन पड़ा रहा आराम से। अरे चुलबुला क माई, कौनो दवाई बताओ रे, हमार पेटवा सही होइ जाए। अरे आज नेवतो तो जाए बा चुन्नी लाल खिया, उनके बिटिया के बियाह बा। अबहीं हगे जात, पेट झरत बा, और कहता नेवतो जाब। अरे चुलबुला क माई, नेवता उता नाहीं छोड़े के बा अबकी एक्को। पिछले साल लॉकडाउन के चक्कर मा सारा एक्को नेवता नाहीं खाए के मिला रहा। अब की मिला बा हचक के, हचक के खावा जाए पूरा लगन भय। और चुलबुला क माई, सुनत हई रे कि ई कोरोनवा सार फिर से आवत बा। हम तो कहत हई कि जितना नेवता बा जल्दी जल्दी निपट जाए। ए लगन भय खाए लिया हचक के, नाहीं त कौनो भरोसा नाहीं ना, लॉकडाउन फिर से लाग सकत है सार। अरे मोरी मइया है। इतना भयानक गंध आवत है, जा हट के आवा। अरे माई, अरे माई हो, लागत बा फिर से सार प्रेशर बन गया। अरे मोरी मइया। तू तो पूरा घर गंधवाई दिया बा। ए हे, अरे मोरी माई हो। अरे काव करी रे चुलबुला के माई, कौनो जानबूझ के थोरा हम पादत हई, हैं? जा, जा, हग के आ पहले। अरे मोरी माई हो, आज तो हालत खराब होइ गई भाई, 36 दाएं होइ गया भाई दौड़त दौड़त हमें। अरे मोरी माई हो, केतना खाए ले हन भाई, अबहीं तक सार खाली नाहीं भवा पेटवा। अरे मोरी मैया हो। जोर घटाव बाद मा किया जा ना, जा पहले हग के आवा, पूरा घर गंधवाए दे आए। अरे दीदी, ए दीदी। हाँ बहिनी, बताओ का बा? अरे दीदी, जौन मिठाइया लेके आए रहे नेवता मा से, कहाँ रखे हा? मिलत नहीं आइने, लाओ खाई। अरे बहिनी, वही किचनवा में तो रखे आई। वो एक ठी कोनो जौन झोरा बा ना, वही माए पन्नी में भर के दुई पन्नी बा मिठाइया। अरे चुलबुला के माई, अरे हम तो भुलाइन गा रहेन रे रसगुल्लवा। अबहीं के ध्यान आवा हमरे तो। जौन बफर सिस्टमवा मा से चोरा के लाए रहे ना दुई पन्नी, एक पन्नी हमहू तो भर के दे रहे हैं ना। ला, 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 खावा जाए। अरे पहले तो हगि आवा तो अब्बे खाए मिठाई। पेट के कौनो ठिकाना ही नहीं ना, काल से पेट झरा जात बा, अबहीं इनका रसगुल्ला चाही, मिठाई चाही। अच्छा हम जात हई, और जब तक लेटिन करके आवत हई, हमार हिस्सा बचाई रखे रही, हाँ, नहीं तो का दुनो जनी खाई लिया अकेले। अरे जीजा जा पहले हगि आवा तू, तोहार हिस्सा रखे रहा जाई, ओकर चिंता ना करा। हाँ, हमरे हिस्सा मा से एक रसगुल्ला कम नाहीं होए चाही, ई जान ले जाई। यही के मारे हम पूरा गिनती कइके रसगुल्ला रखे हई। एक्कौ जब कम भवा, तो जाने रही दुनो जनी। अरे मोरी माई, अरे मोरी माई हो। अरे जाते तो पहले हग के आवा, ओकरे बाद रसगुल्ला खाया। अरे मोरी माई हो, बहुत तगड़ा प्रेशर बन गया बा। अरे मोरी मैया। अरे देखे नहीं पैंटवा में हगी मारा, जाते काहे नहीं? अरे बगलिया, बगलिया, अरे चुलबुला के माई, अरे मोरी माई। एकदम नरक कर दे है। अरे मोरी माई। जाते काहे नहीं? हाँ। जा बहिनी, मिठाई उठा ला तो, खावा जाए अपने सब। हाँ, वही किचन में जौन झोरा टांगा बा, वहीं बा। जा ले, जा, जा। हाँ दीदी, हाँ ठीक है, लावत ही, लावत ही। अरे बहिनी, कलिहाँ बफर सिस्टमवा खाए गए रहन। एतनी भीड़ बहिनी, एतनी भीड़ कि का बताई। एतना तो मेला में भीड़ ना हुआ थोड़ा। ऊ दहकच्चर, ऊ दहकच्चर, नीक के खाए ना मिला बहिनी। यही के मारा हम तो पन्नी बांध के लाया हन। हाँ, वही रसगुल्ला और काला जाम वाली मिठाइया। हम कहेन यहाँ ले चलब और बाद में घरे खाब आराम से सुकून से। बहुत भीड़ रही बहिनी, सुनत जा तोहरे सब कवन मॉडल के बफर सिस्टम रहा। एक दिन हम नेवता खाई गयन, सब चीज से हुआँ घाई गयन। पकवान के लाग रहा मेला, मनई के ऊपर मनई ठेला। अरे बहिनी, भीड़ के तो पूछा ना, लेकिन हमहू कहेन अब बफर सिस्टम खाए आए है तो जरूर खाई के जाब। हाँ, ये हम पीछे ना हटब, जो पीछे हट जाब तो जाना पीछे रह जाब। तो हमहू रेला मा कूदी परेन, सब जी के ऊपर टूट परेन। केहू लेहे सला दई रहा खड़ा, केहू कई मुँह काला जाम फंसा। केहू देख रसगुल्ला झपट परे, केहू भात के ऊपर टूट परे, केहू खड़ा खड़ा मुँह ताकत है, केहू नमक अउ चीनी फाँकत है। अरे बहिनी, बहुत मेहरारू यस रहिन ना, वही शरम के मारे बफर सिस्टम हम खाती ना रहिन पूरे, वैसे खड़े खड़े सबके मुँह देखत रहिन। हम कहेन कि हम शरमाब तो जाना कुछ खाए वाए ना पाऊ। अरे बहिनी, गाँव वाँव में बफर सिस्टम के हाले जाना अलग रहत है, अलगे कॉमेडी होत है। केहू थरिया ले बजावत है, केहू चम्मच ताल लगावत है, केहू खीर में मुँह बोरे है। अरे बहिनी, कौनो कौनो मनई रहे, वही खीरियम जैसे मुँह डार के पूरा खीरियम नकिए चाहे चुआई दिए। लिया दीदी, लिया। अरे लाओ बहिनी, लाओ, लाओ। अरे दीदी, रसगुल्ला तो बहुत नीक लागत बा पूरे। मजा आ जाए खाए में। हाँ बहिनी, अरे पूरे बफर सिस्टम में यह रसगुल्ले सबसे अलग रहा, यह सबसे नीक आइटम रहा। यही के मारा हम एक भर के लेके अउबो करन। अच्छा चला दीदी, अब खावा जाए जल्दी से, हमरे तो अब रहाई से नाहीं होत बा, इतना नीक रसगुल्ला बा। हाँ बहिनी, खा, खा, जितना मन कहे खाई लेते। अरे बहुत मस्त रसगुल्ला बा। अरे चली भाई जल्दी, नहीं दुनो मिली कुल रसगुल्ला खाई लेंगे। अरे दुनो बहिनी कुल खाई लेता रे, 2 मिनट की ताईं हगई काव चला गए, तने तो आधा गपत कइ दिया। अबहीं एक्को रसगुल्ला खाए नाही, ज्यादा दिमाग ना खराब किहा। हाँ जीजा, अबहीं हमरे सब एक्को रसगुल्ला नाही खाए ही। खाए तो बतिये छोड़ दिया, अबहीं तक हमरे से छूबे नाही करा का। हाँ, हाँ, वो तो देखाते बा। मुँह में भरे यहाँ चार चार रसगुल्ला और कहत यहाँ कि अबहीं एक्को छूबे नाही करे। अरे राम, देखात है जीजा, फुरे अबहीं एक्को हमरे सब नाही खाए है। एक्को पीस रसगुल्ला अबहीं तक छुए नाही है। तुमका खाए को तो आसानी मार के खा लिया, ज्यादा कबोदन ना करा जाने। अरे खाब काहे न मटको, इतना मेहनत से तो चोरा के हम रसगुल्ला लेके आए हई, और कहती है खाब ना। तो आए के खाते ना, का कानून बाचता है? हाँ, आवा जीजा, आवा, आवा खा। अरे वाह, रसगुल्ला तो बहुत मस्त लागत बा। आहा। हाँ, तो ये घुसरत चला जाता है। हम आप खाई देबा कि अकेले भरत है? अरे मटका, तू खाती ना, का हम तोहे रोके है? अरे महाराज, अगर हटबा। अरे रही जा मटका, पहिले हम मुँह में डाल ले दू चार ठी, ओकरे बाद खाई अब्बे तू। अरे माई हो, पेटवा में फिर गड़गड़ाए लाग रे। ओह। अरे मोरी माई हो, लागत बा फिर से जाए परे हगे। तुम तो एकदम गंधवाई देबा पूरा रसगुल्लवा। अरे मोरी माई हो, फिर से प्रेशर बन गया सार। जाते पहिले तू हागी के आवते, ओकरे बाद में रसगुल्ला खा।